ए, हियाँ ला, हियाँ, हियाँ ला। का? चल पहले घरे, घरे चल, पहले घरे भागा, बताई तू। घरा में भौजी फोन कइ बताई भइयो से। परदेस में नाही देवरू, नाही देवरू, तोका भाई तोरे मुर्गा मेहरारू से बताई दे ससुर। तू जान के चप्पल भुलाइ गया घरे कि चप्पलवा भुलाइ जाई, सार पकड़ाए तो मारा कैसे जाए? मारा जाए सार। जीजा कहाँ जाए ना, अबे अउबे ना भाई। बैठा, चला गए तो बैठ। हाँ, का लेता है? ये दे दे, जैसे। तो दे दे, दे। और का लेता है तो का भैया? ला पैसा ला। अरे काका, अंडो कहाँ धइ लेता है? ला पैसवा। हैं? हाँ। कहाँ अंडा लीन हम? अच्छा, तू बोला, का लेका है? तो जीजा है ये ना, ना, सब जने। ए, तब हमका ये दू ठी अंडा दइ दे, आ पड़ीका। पकड़ो। जीजा ना बाटे। हमार पैसवा लौटाए दे ना। नहीं ना लौटी। तब तो काका, 100 रुपये के दो ही अंडा। हाँ, तो ठीक है, तब का करिए अब, बहुत महंगा है, हमें दुकानी भी दो अंडा, दो नमकीन दे दो, 100 रुपये में। ले, पूरा ता खत्म। चला आओ, चली बेटवा घरे। ए दादा! मैडम, मैडम, दो सिगरेट दे दो। इतना बटेरे 100 सिगरेट पीबे? तोका पैसा से मतलब है कि ज्ञान से मतलब है? चला हट यहाँ से, हट। का जाने कहाँ कहाँ से आई जाती पागल भाई। का सड़ुआइन? कहाँ गा रहा जीजा? माल तो खाली काफी कइ दे है। ये ढेर जने कस्टमर आ गए रे, मेरा जाना तो ना पहचाना तो ये। अरे चुप रह तू सड़ुआइन, तोहका यही बरे तो हम बैठाए नहीं हियाँ। का दूसरे बरे थोड़ी बैठाए जाई। तुहें सबसे तो दुकानदारिये चलत है, नवा नवा धंधा जटा बा, यहाँ बैठवा सारे कौनो नाहीं है। आए किन सारे भाग जी, जरूरत सामान लेके रहे, तबो न लेहे, खसक लेहे पतली गली से। काहे? तो अरे तोहरे में हमरे फरक है सड़ुआइन, समझा? कौन फरक है? अरे बात समझा करा। मेहरारुअन से ज्यादा दुकानदारी चलत है, हमसे सारे का लेइहैं के बतावत है। बैठा चलावा। ओकरा भौजी भेजत है, ठीक है? तोका फिर छुट्टी देइहैं, ठीक? ठीक है। हाँ। हाँ। भैया घबराऊ ना, कौनो दिक्कत नहीं है। गाँव इलाका आपन आटे, कौनो सारे में बोलिहैं गोली मार दे सीधा, ठीक है? हाँ, बैठा। भौजी बोला, भौजी। भौजी? हाँ। अरे घर कमवा देखबो, हुआँ दुकानदारियो तनी थाम लिया करा। अच्छा, ठीक है। हाँ, ठीक है, ठीक है। 4 दिन बरे सढ़ुआइन बोलाइ के लावा ही, ओकर दुकानदारी हम चलाइ कराई। चला, दुनिया के लुच्चा लफंगा सारे दुकानी पे आवत है। ठीक है, जात है। तोका जनती नहीं है, बरे बोलाइ के लाए ही। जा दुकानी बैठा बताई, उनका हम लिया के भेजू उनका। बिट्टी। हाँ। तू थक गए होबू, जा घरे। ठीक है। और वहाँ देवर उबा में कहाँ है, हम देख लेब, जा। का होत है जीजा? कछु ना सड़ुआइन, खनवा भी बनावत रहे। हम कहे दुकानिया थामा दी, हम तब भर में खनवा बना दी। का बा भौजी छोड़ा दी तोका? हाँ, काहे लावा बना लेता है, तू काहे कष्ट कर? अरे नाही सड़ुआइन, कहाँ कष्ट करबो? देखा दुकान खट के आवत है, ओकरे बाद खानो पीना बनाबू, का कौन इज्जत रही है? 4 दिन बरे आई है, कम, अरे बनाए खवा दे, दिक्कत नहीं है सड़ुआइन, दिक्कत नहीं है। अरे ला, बनाए अरे रहा दे सड़ुआइन, नाही रहा दे। अरे बनाए। अरे रहा दे सड़ुआइन, तू हम बनावत है ना। तो बनाए दे ना बहू का। अच्छा ले बनावा, इतना प्यार से कहते बनावत। हाँ। बनावा। अरे चंपा भौजी, ललिया बहुत गाढ़ गाढ़ लगाया हो चंपा भौजी। का बा, अच्छी ना आया है? नहीं, अच्छी है यार चंपा भौजी। अच्छा। जानतिया भौजी, दुनिया में 8 रुपये अंडा बिचात है, तोहार 50 रुपये के एक अंडा बेचतिया। भगवती गाड़ू, तू अंडो देखता, ललियो देखता, तो 40 रुपये बढ़े ना का? अरे भौजी, अरे चंपा भौजी, तो ऐसे अच्छा तू 100 रुपये ललिए के ले ले ना, अंडुआ का करे के लेती है? तो ओमा का, कल हमका लाली लाए थे ना, 100 रुपये का आवत है। तो ललिए के दर्जे में का मिले? अरे तो हम लगाउब, तू दे दे। बस देखाउबे करबू और कुछ नहीं। नहीं तो चिखाए दी का? अरे भौजी, चिखा देते तब तो चंपा भौजी तोहसे केस मेहरारू कहाँ रही? चला ठीक है, मौका मिले तो फिर चिखाइन देबू? अरे भौजी, फिर तो तोका हम 200 वाली ललिया लाइ के दे दे। भौजी, हाँ। अंडा के रेट गिरा द्या, नहीं तो जौने दिन गुस्सा लागे तोका गिरा दे। हरामी नहीं के, कहाँ कहाँ से आइ जात हैं। भौजी। हाँ। दुकानदारी ठीक ठाक चलता है ना? हाँ, हाँ, ठीक। कौनो प्रकार दिक्कत नहीं है? हाँ, रहा दुकानदारी तो सुना, एक काम करा। हाँ। तू जा भौजी घरे चला, अब संझा के टाइम होइ गया, जानती है लुच्चा लफंगा ही है, हम दुकानदारी थामत है, तू जा। ई सार पनौती पता नहीं कहाँ से बैठा रहत है। चंपा भौजी बैठा थी तो तनिक मजा आवत है, तनिक लेन देन में सब अच्छा लागत है, तनिक मौज मस्ती करी थे। ई सार पनौती पता नहीं कब जाए। नहीं, हम चलावत है, तू जा। अरे जा तू भौजी, जिद्दबाजी करत हो, अच्छा नहीं लगे, मेहरारू जात होई के दुकान ही बैठू संझा की। हम चला लेबे ना। अरे अंडा के दुकान जनते नहीं आवे, पी खाई के अइहें, झउआ बे कड़ाई करी है बस। हमका नीक नहीं लागत उ चीज। तो कहत तो है चला लेबे, जा तू। ले चलावा तू, जा। अरे भौजी, का यार भौजी? का है? अबे मार खाए रहे, फिर ते पहुँच गए। अरे भौजी, ललिए चुसा दे। मनबे न। अरे चंपा भौजी, कहाँ मानब यार, बैठा चुसा ले। भौजी, ए भौजिया, अरे माँ का करत या, घर दुआरवा चलबू कि ना, का करत या, राम के मर्जी। अरे दुकानियो के बंद करा, चला भैया, समय होता है। हाँ, हाँ। हाँ, राम के मर्जी, दुनिया की दुकान बंद होइ गया, लखत लखत साले कहीं हुआँ दिमाग खराब है, खाना पीना सब बन गया है, और तू दुकान चलावत या, पता ना कौन धंधा होता है 10 बजे रतिया की। चुपचाप चला, हटा, चला जल्दी, समय होता है, बताइए। कौन है रे? अरे यार। उठ, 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 उठ। अरे भैया, चिल्लर गिरा रहल, वो हेरत रहे। चिल्लर? हाँ। सारे नहीं के हम खुल्लक दुकान, खुल्लक हम 1 रुपया लेबे नहीं करी, सारे नहीं के नोट के सिवाय। तो चिल्लर सारे हियाँ बटोरत है। अरे चंपा भौजी और छितरा दी। भौजी? हाँ। का भाई होता है दुकनिया पे? इहे होता है यहाँ? नहीं देवरू, ऐसे कुछ नहीं है। दुकानदार, तब तो हम कहता यही तोका भेजत है, जा भौजी खाए पिए के समय होइ गया है, तो यहाँ करता है, तू सारे तबे तो अउबे करत है। ई सार जब जब हम दुकानी पे रही थे ना, नजदीकात ना सारे झाँक के लुलु लुलु कह के चला जात है। अरे रामजस भैया, चिल्लरवा ले जाई हम। चिल्लरवा, ये ला बताई हुए। चप्पलवा दे बताई इनका भाई हम। अरे नाही रामजस भैया, ऐसे जिन करा। अब भाई ससुर तोका भाई तोरे मुर्गा मेहरारू से बताए दे ससुर। अरे। तू जान के चप्पल भुलाई है घरे की, चप्पलवा भुलाई जाई सार, पकड़ाए तो मारा कैसे जाए? मारा जाए सारी। अरे मारा जाए सारी। जा दे भैया। मारा जाए सारी। अरे। पहले हियाँ ला, हियाँ, हियाँ ला। काऊ? चल पहले घरे, घरे चल, पहले घरे भागा बताई तू। घरा में भौजी फोन कई बताई भाइयों से। परदेस में नाही देवरू, नाही देवरू, देवरू कबो ऐसे लाली लिपस्टिक चटाओगे? ये गाँव के सब लाली लिपस्टिक चाटत में पानी पाई के, हैं? हैं? चंपा भौजी। चंपा भौजी ना भाई, गाड़ी में डाल दे, डंडा उल्ट दे तोका भाई, चंपा भौजी। चल पहले सारे। धंधा खराब कर दे साले, धंधा कर दे मारे एकदम गंदा है। तब तो दुकानदारिये नहीं चला सार हमार सबेरे सबेरे। पता ना साले हम 5000 सारे के एक महीना में अगरबत्ती लेस दिन। का वही है? हियाँ साला ये उल्टा सीधा काम होए तो दुकान चले हियाँ। हमहू ना करबे, करा ये सही सब होइ जाबे का। हमार पैसा लागत थोड़ी लाग गया, भैया लगाए ससुर उन्होंने भोगे। हुआँ परदेस मजा करे, हियाँ भौजाई मजा करे। हाँ। दिमाग खराब है सब। हाँ, मिली दीदी? अरे जिन पूछा सड़ुआइन, का मिली? हुआँ बतावा, 10 बजत है, दुकानदारी खोले बैठी यहाँ, दुकान नहीं चलावत यहाँ सड़ुआइन, हुआँ रासलीला रची जाती है। कौन रासलीला? अरे समझबू ना, हुआँ वो पता नहीं का का होत है हुआँ, चुम्मा लेवल करे यहाँ हुआँ सब जन। बतावा, शर्म तो आवत नहीं। हम तो मजाक मारा, यही बेरे करे हम कहे जा दुकनिया हम थामत है, कहत नहीं है, नहीं जा देवरू थाम लेते हैं, जा चला जा थाम लेते हैं, यही बेरे। अच्छा। का? का वा, अभी घरे नहीं आई, अब वो ना करिए, का वही है, शर्म के मारे ना आई पाई है, आई है ना भाई। चला तू खाना हमारा निकाला, हम खाई, सोई। चला, चल वहीं।